यन्हे देखो दादा, दलिद्दरवन के बिटियावन कहिया घर के पिछुअरवा बैठ के का जनी काउ चापति हैं। अच्छा, ई बात है, हमरे चोरी भतार काटलुआ घर के पिछुअरवा बैठ के समोसा चापति हैं। का रे मोटकी भैंसिया हथिया, घर के पिछुअरवा बैठ के समोसा चापति है यू, और एनहू दूनो जनी का अपने सथवा चपावति है। अरे दादा रे दादा, जेकर डेरी रहा तेही आई के पहुँचा। अब तो ई समोसा समोसा नाई रहि गए, अब ई जहर होइ गए जहर, बिख होइ गए बिख। यन्हे सबका ना घर के काम देखाए, ना बहिरे के काम देखाए, खाली यन्हे सबका खाए पिए के सामान देखात है। देखो किस भतार काटिन घर के पिछुअरवा आई आई बैठ बैठ समोसा खाती हैं। अरे, अरे अम्मा, कवन केहू के डेर परी बाटे? का केहू के मर्दे का कमाई खाई थई? अपने मर्दे का कमाई खाई थई। घरा महिया बहुत गर्मी होत रहा, पिछुअरवा सुर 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 हवा चलत रहा, यही नाता यहीं बैठ के खाई थे। हाँ मोटका भैंसियो, काहे ना तोहरे गर्मी लागे? हमरे घर आयु सब जनी खाए खाए 14 के चाँड़ होई गयू, खाए खाए तोहरे सबके चर्बी चढ़ी गए बाय, तो घर में गर्मी काहे ना लागे? मोटकाओ, जेका पढ़ाओ तेका, जौने स्कूलो में तू पढ़ती हो, वही स्कूलो में हम पढ़ी के छोड़ दिहन। सासू अम्मा, तोहरा जमनवा महिया आड़ी बाड़ी चलत रहा? हम तो आड़ी बाड़ी महिया पढ़े रहन, तो तू आड़िए बाड़ी में पढ़े रहू? हाँ घुघुटहा भतार काटो, खोला दे रहे ना तोहर बाप आंगनबाड़ी, वही आंगनबाड़ी में पढ़े रहन। अरे हमरे जमनवा महिया खुला होती तो दुई चार क्लास पढ़े होतेन, तो तोरे सब जनी हमें ना पढ़ौतू भतार काटो लोग, यही मारे हमें पढ़ावत हो, पढ़े लिखे नाई हन तब्बे। अम्मा हो तो ई बताओ, काहे तू हरदम कोरी हेरत हू झगड़ा करे खाती? जब देखो तब कुछ ना कुछ ओढ़रवे हेरत ही, कौने बहाना से झगड़ा करी, कौने बहाना से झगड़ा करी, कौनो चीज हमें सबके खा पिए उठा बैठे बे दुश्वार के रहत ही बूढ़ा टूढ़ा नहीं के। जब देखो तब हरदम ये परेशान है करत ही, झगड़वे हेरत ही कि काव करी, काव करी, खाली सारा दिन ये झगड़वे करे का हेरत ही और कुछ नहीं हेरती। मोटका हो तू खाती हो नहीं, तुहे खाए खाती हम रोके है, लेकिन घर क कमवा, घर क कमवा तो तोरे सबका देखे के चाही। खाए खाए सब जनी 14 के चाँड़ तो भई न बाटियो। घर मा देखो ही कुल सामान दे जहाँ के तहाँ रन्न बन्न परा बाय। खेते महिया सरसों पाक है, लाही पाक है, गोहूँ पाक ही गए, काटे लायक होई गए। इन्हें भतार काटो लोग कहिया खेते सिवाने काम नहीं देखात, घर के काम नहीं देखात, खाली बढ़िया बढ़िया आइटम लाए लाए घर मा चापे के देखात है भैंसियो लोग का। बूढ़ा टूढ़ा बहुत बोलिउ, अब बोलिउ भर ना, जहाँ खड़ी हो वहीं चुपाई मार के खड़ी रहो। हमरे सब नाई बोले तो वही नाता ज्यादा तू बोले जात हो। घर के कमवा हमरे सब नाई करी तो दूसर के आय आय कई के जात है। एक ठो तो और तोरे दुलरी पतुआ हवे, दरिया खाई के उ भतार काटी आए है, दरिया थरिया खुसका के धई देत है, एक शब्द नाई बोलतू, ओकरे आगे भीगी बिल्ली बनी रहत हू। और कैंची जबान आई के तड़तड़ तड़तड़ खाली हमरे सब से चलावत हू। और तो तोरे बेटा पतुआ है तो जा वही के आगे अपन तपता जनाओ। का तोहरे सब जनी ओकर पटीदारी करत हो? पुरान चुरान होए तो घर से बहरे तक काम करे। अब भाई तोहरे सब जनी का करू? भैंस ऐस खाए खाए पगुराबू? हाँ बूढ़ा, तब तक तो हमरे सबन के बाप के नौकर हइये हन। हमरे सबके मर्द कमाए कमाए लाए, हमरे सब बनाए बनाए खवाई। मोटका भैंसिया, ज्यादा हमसे जबान चलाओ ना, जौन खात पियती हो और जल्दी से खाई के हुरी के हो खेते जाए के लाही तैयार है, काट काट सब जनी ले ले आए धरो, सारा सरसों झर जात बा खेते मा। बूढ़ा हो, हमरे सबके खाब हुरब निहारियो भर ना, और हमरे सब जनी अब खेते सिवाने काटे बीने नाई जाब। सारा दिन हमरे सबसे काम करावत ही, अपने एक ठो बेटवा पतुआ का सारा दिन घर मा सवावत ही। अरे मैया रे मैया, कौन मारत है सदाई इतना जोर से, हमार मुड़वा फूट गया रे ददाई रे ददाई, देखात नाई बा हमरे अखिया से दादा। अरे हमार बड़की जिज्जी। अरे हमार कटरीना, यही मुगरवा से तुहे मारे रही कि कोनो दूसर मुगरा रहा? अगर कोनो दूसर मुगरा हुआ तो लाओ वहू से इन्हें सबका फोड़ फाड़ डारी। नाही, नाही, इहे रहा, कोनो दूसर नाई रहा। और यही मुगरा से चार पांच मुगरा मारे रही, और खाली यही नाई मारे रही, तोहार दोनों जन उहे भौजइये बाटी, वहू दोनों जनी मारे रही। कहो भौजी, दुइ रोज खातिर हम डोली गएन, तो तू हमरे मेहरारू कहिए मुंगरवा लेके पीट डारी है। कौनो सरसों रही जौन अच्छे को पीटी है। अब पहिले रहा, सब जनी जौने पायू तौने हमें बोलियो, गरियायू, मारियो, भगायू, सहन। लेकिन अब नाई, अब हमरे मेहरारू जो के जनी आँख उठा के ताक देबू ना, तो फोड़ डारब अब्बे। और तू ही नाई, अब्बे उन्हों दोनों जनी का फोरी थे, रुकी रहो। बहुत शौक लाग है तुम्हें मोटको हमरे मेहरारू मारे का ना, तो लियो। अरे हमार माया, बाढ़, अरे दहिजरा का पूत, दाई। अरे दहिजरा के पूत नास काटू, तुहे काली भगवती उठाए लई जाए। हटाई लो हमरे बड़की जीजी के ऊपर से मुंगरवा। नाई ही मुंगरवा लइके बा तोरे दोनों जने का पीट के धई दे भगवती काटू। दहिजरा के पूत नास काटू, हटाई लो हमरे बड़की जीजी के ऊपर से मुंगरवा। तब की तो तोरे मेहररुआ के छोड़ दे रहन, अब की कानी बनाई के कहूँ मंदिर में बैठाई दे भीख मांगे खरते। आओ जुल्फा, आओ जुल्फा भतार काटो, छुई के देखाओ हम्मे, छुई के देखाओ भतार काटो, तहार हिम्मत हुए। देखत हो सजनवा, ऐसे हमार कोनो गलती नहीं रहा, इनके सब जनी झूठे हमरे ऊपर आरोप लगाई के हम्मे मारी है, मारी के हम्मे झूठे कबलू आई हैं। केतना झूठ बोलबे, केतना झूठ बोलबे रे भतार काटी। तही तो दलिया सब्जिया में नोनवा ज्यादा डार दे रे भतार काटी। अते झूठ बोलत हइस, मर्दे काके तोरे बड़ा जांगर भय, तोरे बड़ा चर्बी भय भतार काटो। अरे ये बूढ़ा टूढ़ा, तोरे मुँह में दही जमाई उठा बाटे, अब नाई तू बोली पावती हो। तोहार छोटका पतोहिया सरबिया आई के बड़की जीजी कहिया मारत बा, तू नाई बोली पावती हो। का रे दहिजरा क पूत, दिन दहाड़े तू पी के आए हो, भौजाई के ऊपर हाथ उठावत है मेहरारू कहे पर। अरे मेहरारू का लाग बाज बा तो इनके सब जनी कटे मरे, तू काहे उछिन्न काटू मेहरारू कहे भौजाई के मारत हो? अरे अम्मा, तू नाहीं जानतू इनके सबका होशियारी। इनके सब जनी अपने मन के रहत ही, अपने मन के बनावत रही, खात रही। हमार मेहररुआ आई गए, इनके सबका सकिस्त होई गए, परेशानी होई गए। कैसे इन्हें सबका परेशान करब, कचुआई छोड़ के भाग जाइए, अपने मन के फैलहरे रहब हम जनी फिर। अरे माई रे माई, अरे नास काटा कोड़ी कट्टवा उछिंद होई जात है, भगवती माई उठा ले जाए बपई। तोरे दोनों परनिया से हमार सोच नाई बा, हमें से नाई सोचित, नास काटो उछिंद होई जाओ दादा। अरे माई रे माई, मार के हमार दैया मर तू डारे दादा रे दादा। नतिया गाड़ा, हटाए ले मटका मुगरवा कहित हई, हटाए ले भगवती काटा। दखिनहा भौजी, ज्यादा बोलिउ भर ना, नहीं अब बात बिगड़ जाए। तुहू मारे रहो हमरे मेहररुआ का। गोरहरका भौजी, तुहू हमरे मेहरारू पीछे पड़ी रहत हो। लियो एक ठो तुहू लियो। अरे दादा रे दादा, कोड़ी कट्टवा हमार अँखिया फोड़ दीस बपई। ए कोड़ी कट्टवा नास काटा, तोहरे मौतिन की यहाँ पर उछिंद होई जाओ। अरे मैया, अरे मैया, ददई रे ददई, मार के फोड़ डारिस दहिजरा क पूत नास काटा दादा। हाँ, बहुत बढ़िया भय। अबहीं हमरे करेजा क ठंडक परा है। तीनों जनी मिलके भतार काटा लोग हम्मे मारे रही। खेलते कूदते रहो बाबा के अंगनवा, तबे हो सैया ना, तबे हो सैया ना, मांगे हमरो गवनवा, तबे हो सैया ना। गवना लइ के सैया हमका अंगना बैठौले, तबे हो सैया ना, जाई के छाए है विदेशवा, तबे हो सैया ना। चिट्ठिया न भेजे राजा, पतिया न भेजे, कि लिखी भेजे न, कि सैया अपना बिरोगवा, कि लिखी भेजे न। पैया परौ मैं तोरे लाहुरा देवरवा, कि बसी देतेउ न, कि बसी देतेउ न, हमरे सैया के बिरोगवा, कि बसी देतेउ न। कुछ तो बचे सैया, कुछ तो बचावे, कि कुछ देखे न देवरू तिरछी नजरिया, कि हम देखे न। ऐसन देवरवा का घर से निकरते, कि जाऊ घर होते न, होते हमरा सजनवा, कि जाऊ घर न। अरे हमार चिंकी के पापा, आज तार बहुत याद आवत बा। ई दहिजरा क पूत हम्मे मारी के फोड़ डारिस। भैया बहनी लोग, हमार वीडियो आप सबका नीक लागे तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया बहनी लोग, लाइक करे का जरूर न भूला जाए, लाइक कर दीन जाए।